ए, हमरा से नीक तोर पायल गोरी, बार बार तोहरा कदमा चूमी। ई गाना सुन तोरे फिदा भई बाटी। उहे खातिर त हम परेशान है तोहरी खातिर। बियाह ले आपन। बस, बस, इहे ना करे पावत रहा तू, इहे करे बिना दुबरा रहा। अब बेटवन का अंदर हले देई। हाँ बाबू, हिले तो दे। और कोनो मेहररुए ना देखात यहाँ गाँव के। का भा? अरे बाबू, अब नई नौकर यहीं धार छोड़े के परे ना। हाँ, तो जा लाओ, छोड़ दे। सही कहा था, हम आइन कह दी सब ना। हाँ, जा, जा। अतई जल्दी आया, घाम लागत है। का बे लौंडिया, ई का करता है तै? अरे बाबू, धार छोड़ा बिना जौन घूमत ना, उहे घूमत ही। अरे ससुर नाती पगले, राम लाग लोटा में बनावा धार। अरे नाहीं बाबू, जो ना बाल्टी में रखा रहा ना भाई, लोटा गिलास कहाँ हेरी हम। अरे घर में ना रहा नहीं? अब घर में अबे ताला मारे ही। अच्छा चल छोड़। हाँ। बाबू हो। हाँ। यहीं खड़ा रहे, तब तक माई से कुछ बतलाए ले, उ आवत है एक आड़ा एक पनिया। चला ठीक है, जा। अंदरवा ना लिया चलबे का, सबेरे से खड़े खड़े तुम्हारा गोड़ पिरा लग। अरे दुल्हन शांत रहा, हम कहा दी तोहका अंदरवा ले जाए खातिर, मारी सरवा पूरा गांव गंधाई गया, लड़ाई झगड़ सब हो गया ऊपर से। अब चली, आराम से चलू। हे बाबू, हे। हाँ। रुका यार। का भा? अरे अबे उ जौन लोटवा धरा जा, लतवा मार के अंदरवा जाती, उ सिस्टमवा कैली। अच्छा दुल्हन, तई पीछे चला तो। हाँ, पीछे। हलबुला ना, पता ना के था बिना। अरे गिरू जिन, गिरू जिन। बाबू। हाँ बेटवा। आवा लिया क्या? चला दुल्हन। आराम से धरा गोड़वा। चला। बाबू हो। हाँ। माई क कह दे, लोटवा में लतवा मार के अंदरवा आवे। दुल्हन। हाँ। तू लोटा में लात लगावा, अंदर चला फिर। बाबू हो, तू कोनो मेहरारू से बियाह के कि फुटबॉल प्लेयर से? लोटवा जैसे फुटबॉल उछालत यहाँ। अरे बेटवा, ऐसी मेहरारू लाए है ना कि असरा मेहरारू आँखी में न रगड़े कोई कबो। अरे हम देखत है कितनी सहूरदारिन बाटी, लोटा मार दी बच गया, नहीं मूड़ फूट जात। अरे सामानवा का करे बैठा रहा? अरे तनका बताए, मतलब पहिल बार बियाह भरा हो, तनका हुआं कराए रहा होइए ना, लोटा आराम से मार के अंदर आवा। हुआं मारे के ना कह रही, हुआं कहीं ऐसे, ऐसे कह दे बस। अरे दुल्हन छोड़ा, तू चला बैठा खटिया बताई। बाबू हो। हाँ। उनका जाए दे, तू हमार पहले बात सुना। दुल्हन चला। नहीं, तू चला। अरे चला माई, तू बैठा, हम इनका समझाए के आवत ही कुछ। ना, अरे हम रहा दी बेटवा, ले जे पहुँचा दी खटिया तक का। अब पहुँचाए जल्दी आवा। तुरंत आओ दी बेटवा, घबरा जी। चला दुल्हन। गजब, गजब बाप आए दुनिया। हम तो कहते भगवान बाप दे, लायक दे, ना इतना दे। का बाटे बड़बड़ात है? कहते बाबू। हाँ। बियाह वक्त कई के लाए ली ना। हाँ। कोई गाँव जेवार के उ है कि नहीं? अरे बेटवा, सब कीन, काहे टेंशन लेता है तू? कि नजर पर कहो बाबू। हाँ। यार, तू एकदम बेशरम मनई। का है बताऊ बे, साफ साफ नहीं बताऊ तो यार। अरे, हमार कहे के मतलब, हाँ। अब तो बियाह कइ ले यार। अब अच्छा। करा प्रीत भोज, बैठकी करा इनका। बैठकी करब, प्रीत भोज करब, जेवार खवाउब, कौनो चीज से कमजोर थोड़ी को पर अब हम। हाँ, नाहीं तोरे सब भरा जरा है, ये है। चला। भूमि, वे निहा दिया भूमि बेस्सा बना ना पृथ्वी पाल। अरे भूमि बेस्सा बना ना बेटवा, पिलसलिनिये तो आ, पिलसलिनिये तो आ हमारे 60-70 हजार। हम बस वही सहारे कूदे तू। चला ठीक है, जाओ कल लेके आओ, एक बाल्टी पानी लेके आओ। का करबे पानी? अरे दुल्हन हमरे पियासी हैं, हर जवाब को सवाल देते बेटवा, अच्छा नहीं लागत। का बाबू? हाँ। तू मेहरारू से बियाह के है, कोनो भैंसी से बियाह के है, एक बाल्टी पानी पी? ससुर के नाते मरन डंडक साले भाई तो का हम। जा भाग चुप्पे बाहर। जे कहा थी दुइ आखर बतलाए ली, बोल बतलाए ली। अरे चला, जब तोहरे उमर के लिहाज ना बाटे तो चला आई है। ओकरे सामान वास्ते जिन बना, जा भाग यहाँ से भाग। सासू के नाती। का तई हो? हाँ दुल्हन। का भाई, तोहार बेटवना उल्टा सीधा बोलत है, तो हमरे तोरे सदिये से खुश रहे ना का? अरे दुल्हन चुप रहा, खुशियाली के मारा पगला यहाँ तब आई ठोंठ के बोलत है वो। अच्छा। हाँ। वैसन बोलता। नाही, नाही। तो और कहत ही बतावा हाँ। कि कहाँ आ हमका लाके बैठा दिया, तब तो हुआँ लंबी लंबी फेंकत रहा। अरे हमार कहे के मतलब नई ओसर के जौन मेहरारू आवत ही ना, शुभ इहे माना जात कमरवा। ओकरे बाद में चाहे जौन ठाही जाए। तो कहाँ तू नया थोड़ी है, हमें नई है ना। हाँ, मान ले, हमहू नई भए, इतना ना कहा ना बेटा, ना हमार गड़े। बाबू हो। हाँ बेटवा। अरे हम कहत है बहरवो निकल गया बा, भिखुरिया में घुसुरा रहत है, बहरो काम धाम देख ले। अरे रुक जा लौंडे, आवत ही। आवा जल्दी। जा जी, हमरा अकेले डर लागत क्या है? अरे रहा, हम आवत ही, बोलावत है ना, बिगड़ जाए। जल्दी आवा। हम तुरंत आउबे। अब बेड वेड लगवावा है। अरे निकरबे यार। का बाटे बेटवा? 10 मिनट बतलाए नहीं देता रच के। अरे बाबू, हम कमवा में ना सब इतना भुला गिरे। अच्छा ही बतावा। हाँ। तू तो कह रहे जो नाटे ना, हाँ। माई क दुइ ठे लड़कियां हैं, वो सारे ना दिखाने। लड़कियां हूँ खेलत हवा। अच्छा, वो दोनों कुकुरवा यहाँ का? कैसे ना रे बा, होकर अगुआ। अच्छा बाबू, ये तो सारे में बड़ा उजड्डी लागत है। तू उजड्डी न रही है। हूँ यार, पता ना कहाँ लइ जाके फंसाए दे है बस। का भवा? हम तो कहत ही, हाँ। गौनम जाते सबको बुलाए लावे। तू कहेगा? अरे मतलब राय सलाह ले ले, कौने दिन का करे का है? अरे तो बेटवा, आनी साइत ले ले कौनो दिन। आनी साइत ना है, जब तक सब प्रोग्राम होइ न जाए तब तक हम जो ना गाँव निकरब ना। जौन तू काम के बाटे ना, क्यों मुँह देखावे लायक बचा ना है ना गाँव में। अच्छा, मतलब तोहरे मुँह में करिखा लाग है, गाँव में मुँह देखा गया। अरे लाग है ये बात तो जान ले। बतावा क्यों बाप बुढ़ाई दा बियाह करत है? अरे चुप, मार अभी कंटा सारे आराम से बोला, बता देता ही हम। कैसा आराम से बोली? अरे तू तोरे छटपट लग दे, जा बुलाए लावा, सब बुलाए लावा। हाँ। रासल्ला ले ले जौन लेके होए। वह कहत है, खर का मरचा लगबे करे तोहरे ना अब। जब ना सुने के क्षमता रहन, का करे बियाहवा करे है? जब बात ना बर्दाश्त होत तोहसे। मतलब तोहरे परपरात है। अब बिना बियाह के रही ससुर ना दिया। बिना बियाह के रही। वैसे वो दिन नाटक मचा रहा, वैसे अजुआओ। अजुआ ढेर के चला जी, नहीं माई जान जइहे, ता कोनो इज्जत नहीं, नहीं। तू हिन जा जनवावत यहाँ, तू कम नहीं बाटू। माई हो, देखा मारा था। चुप। कुछ ना मार ना, बैठी रहा उसे। हम जाते गाँव सबको बुला के लावे। आ जल्दी आया तनी। हाँ, ठीक है। तो हम जल्दी ते बतलाए हैं दो बात। ये करबे तू, ई बिना दुबरा नहीं दे बुढ़ऊ। आ गया? आए न होई तो हियाँ दिखाई। तू तो ऐसन बोलत बाटे जैसे जले पे नमक छिड़कत रहा। जले पे नमक ना छिड़के के चाही। उ कहते का बा बूढ़ा पंचायतिया में? का भा का? लौंडा मान गया, गयन घरे आपन, और का भा? मान गया? हाँ, मनी है ना। जब मनइन करा तो का जरूरत रहे पंचायत करे के उनका? अब देखा, हमार दुइनो के बिगड़ जात ना, बात ही पड़त रही। कैसे? अरे, वो एको जमीनिये ना दे तैयार रहन बुढ़ऊ ना। हाँ। तो जमीनिये ना दे तो का करते न? तबे मनबे भर नहीं, तू मानत ना। हाँ, तू पता चला तो कहती उनहु को एकदम से साफ हो जात पत्ता। चला ठीक बा, बैठे रहा, दुआरो तनिक लखिया, हम जाई दुल्हनिया देखि आई हम। दुल्हन देखे जाबू? और का, जाई देखि आई अब। अरे चुप मारा, हुआँ 150 देउ पड़त, वैसे नहीं देखे के पड़त। अरे तो कब आज दिन अब कल हमहू तो मिले। तुहू को मिले? अरे अपने लड़के बच्चे के बियाह गवन होए तो अइहे तो देखे न हो। अरे वह निहाद यह कब मरिहैं सास, तो कब आए आस, वह निहाद यह तो आए। अरे काहे के लड़का बच्चा बड़ा होइए, शादी बियाह होए, पतोह हुआ है तो वही होए देखे मुँह, तब तक वो रहे बुढ़ऊ की न रहे। अरे बुढ़ऊ न रहिए, उनके मेहररुआ तो रहे। तो बुढ़ान बाटेन का, उनके मेहररुआ थोड़े बुढ़ान बे। अरे ऐसे तू पूछत है जैसे हम उनके मेहररुआ के देखे ही। तू देखे ना, वैसन चलाया है। मतलब, हाँ, तू एकदम पागल घंटी, हम पंचायत करे के रहे, मेहरारू देखे उनके करे। उनके का पता चला गवा पंचायती से उठ के। हाँ, ज्यादा देखा ज्ञान ना दे क्या, तो कतो जाए वही के ना बा, समझत या कि ना तू? राजी फिर जाए क्या? कहाँ? मेहरारुआ देखा। नाही जाए भाई, जाए पानी लावे के लोटा। तनिक जी, तनिक सुना। हाँ, बतावा। कहती हमरे यहाँ बैठे बैठे बहुत घुटन होत गया, कि तो फिर हमारे एसी लगवाओ, कि तो फिर बाहरे लेके चला। बाहरे? हाँ, कतो बाहरे हवा लागे, देखत है, पानी उनी गरमट बहुत है। अच्छा रुका, ले चलते हैं। चलो उठा। हाँ ताई जी। हाँ बतावा। मैं बहुत गोड़ पिराता है। अरे बैठा बैठा बैठा, हवा लागत है, आराम से एकदम हो जाए। लेकिन ये वाला गोड़ा बहुत पिराता है। पिराता है? दबा दी का? दबाई जा। रुक जाओ, एलर्जी का। नहीं, बैठी रहे से। हमरा से नीक तोर पायल गोरी, बार बार तोहरा कदम चूमी। हे हमरा से नीक तोर पायल गोरी, बार बार तोहरा कदम चूमी। ई गाना सुन तोरे फिदा भई बाटी। उहे खातिर त हम परेशान है तोहरी खातिर। बियाह ले अपन। बस, बस, इहे ना करे पावत रहा तू, इहे करे बिना दुबरा रहा। अरे ससुर नाती बताओ तै। हाँ। 10 मिनट का तो बैठे ना पाई अपने दुल्हन के साथे हम। एक काम करे माई, तू हियाँ से हटा, जौन हटे गाँव के सब मनई आवत हा, पंचायत आई है। कहाँ जइहैं? ओठिन गर्मी लागत है। अरे तो हियाँ सब पूरे गाँव के मनई आवत हा, रास अल्लाह का, का कैसे होई क्या है, तू ही इन्हें बैठाए रहबे। अरे तो का करी, पाइप ले जाई इनका फिर हम? माई जा, 10 मिनट बैठा कमरवा में बस। कमरा में हम ना बैठे बाबू, बहुत गर्मी लगती तो एसी लगा। अकेला छोड़ब हम, लिया जाब, हम बैठा दे। ए, एकदम ठठियाई गया का यार बाबू तू? बियाहो कैले जबरदस्ती, कोनो बात माने के राजी ना रहते हैं। ले जा बैठावा ससुर नाती जहाँ मन का है, हम कहाँ जाइए फिर? 10 मिनट लागे माई, चला तू, आवत है हम सब, चला। देख लो ना, फिर भाग गया, आपको छोड़ के जाने दे। ना, तो जा, जा, भाग जा। मरहम जाऊ, का बात चनचनात रहते रे तै हरदम? बाबू देखा, हम चनचनात ना रही। अब देखा, गाँव सब मनई जुटत है, बातचीत कैला, का कैसे करे का, कैसे ना, तुहूँ तसल्ली हो जाए। हम आइए भैया। आइए। चला आवा बैठा। मतलब सुखते ना रहे देवैया है ना तू हमका। यार भैया इनका समझावा, ऊपर से अपने मर्जी से बियाह कैले हैं। हाँ। और जो ना, अबे जो ना, वो सबका खवावे पियावे में पीछे आता था, कहता जब होए हमरे तब। तू बताओ हम केकरे हियाँ खाए ला आए यही। देखा भैया, 20 मने के जो नाटे रहे प्रोग्राम, ठीक है? अच्छा। 20 मन के। इतना तो ना हो पाए पंचो। कैसे ना हो पाए यार, बियाह करेन तब ना सोचेन है। अरे, अगर सोचे होत ना बियाहवा करत की तो ई नौबत ना आवत करे बिना हमका सबका। हमसे कुछ ना जाने, 20 मन के रहे, और ओकरे बाद हाँ। ठीक है, तू सब पेट तो घेक धोए ना। पूड़ी। केथा का? घेक। कबो घरे खाए है घिये के पूड़ी कि यहीं खाबे? बे ससुर नाती का करे करकरात है, तो वह जो टिनवा में डालडवा ना होता है, उज्जर उज्जर, वही कहता है। ओका नहीं कहा था, मुरे में नहीं पैदा भाई, घी चाही देसी घी, और ज्यादा भाई बोला तो चला हो उठा। अरे नहीं। अच्छा, ए, भैंसी वाला कहता है ना? हाँ, और का? वो तो यार हमरे दाहिने बाएं हाथ खेल आटे। बस ठीक। अरे आटा तो वह निहाय दिया, जेब में फूटी कौड़ी ना बना तो रमखा। अरे तो बैंक भरी है एकदम, जमीन पड़ा वाली है सारे, तोका पता नहीं ना, 30 रुपया है हमारे पास। वह 70,000 रुपये ले कूदत है। देखा भाई, हम ऐसी मतलब हमका नाय बा, हमसे मतलब तोसी है। हाँ बेटवा, सही कहत हा। तोहका देख परे, जुर्माना देख परे। पंचो, हमार बात सुने। हाँ। हम इहे कहत ही, देखा, आलू पालक के रसेदार बनवाए देत ही, और आलू गोभी के जो ना सूखी। सुना पहले, कब ई बता। मशरूमो बने। ई सरवा का कहत है, आलू पालक के रसेदार? कबो और ससुर के नाती आलू पालक के रसेदार बनी है? हमरे सब किया तो पनीर मशरूम हेरत है। अरे पंचो, सकपहिता नाय बनत? सकपहिता? हाँ, पालक। सकपहिता खाए बिना हमसे हियाँ आए ही। चला हो रहा जा, रहा जा। अरे पंचो, नाराज ना हुआ। हमरे बाप के मेहरारू, मतलब हमरे माई के रहे के ठेकान कह देत जन आई, मुँह देखावे लाए ना बाटे, के साथे बैठ के खाए लाए बाटे ने। जौन जौन कहे यही ओके व्यवस्था कह के पूरा जवार खवाए दे। हम भैया सब रजा मर्जी खवाए दे, पिया दे, मुला मेहरारू न छोड़ब। बिल्कुल यार, हम कहाँ तोका कहते मेहरारू छोड़ा। हाँ, बस ठीक है, नहीं थोड़ के समझा दे बस। अब ज्यादा बोला ना उल्टा सीधा। नहीं पंचो, हमका बोले के जरूरत ही नहीं ना। हाँ। अगर देखब ठीक से चलिए, ठीक है, नहीं तो अलगाई जाइए। कैसे अलगाई जाइए हो? ए, आपे देखिए, हम आपे देख रेख कर लिए। फिर वही सक बात फंसे। वही सक बात फिर फंसे, फिर तहा बियार जे। नहीं, चला ठीक है, कोनो बात नहीं। चला ठीक है, कब देता है के फिर बतावा, दिन तारीख? उहे बिना बोला यही सबका कि आप सब तय कर लेना। हम तो कहती बेटवा 6 तारीख का ले लीन जात। चला ठीक है, एक विचार विमर्श होइ जाए। हाँ। अब और हमहू पूछ ली जौन हाँ पंच लोग हैं। अच्छा। हाँ। ठीक है। चला ठीक है। हाँ। ठीक है। अब सुकून भा तोहका? हाँ, अब सुकून है। मतलब ये सोचत आ कि जौन दो चार पैसा धरे ही उड़ी जाए। तू उड़ावे पे लागा है ना, तू उड़ावे पे लागा तो उड़त है। वही तुहुक सोचे रहे, जब कबो अलगातू तो आधा पैसा दे दी तोहका उनसे हम। बजर परे है सब पैसा पे। ठीक है, आप कइ लिहा सब।